अरे मोरे सढ़ुआइन। अरे भइया, का बताई हो, हमार सढ़ुआइनिया दरुइया पी के मरि गई। अरे उहै जवन छेदिया सार दइ देहे रहा, टानिक कहि के सार दारू दइ देहे रहा। भइया, ई तीसरा पार्ट आए। एसे पहिले भइया, जे ई वाला पहिला पार्ट अउर ई वाला दुसरका पार्ट ना देखे हुआ, त भइया पहिला दुसरका पार्ट पहिले देख लिए जा, तब्बै भाई पूरा स्टोरी तोहरे सबका समझ में आए कि कैसे भवा, का भवा हमरे सढ़ुआइन के साथे, कैसे मरि गई। भइया, वीडियो में आगे बढ़े से पहिले हमरे सढ़ुआइन के आत्मा के शांति के लिए भइया सब जने यार वीडियो के लाइक कइ दीजा। और जे भइया चैनल पर नवा हुआ, अबहीं तक चैनल ना सब्सक्राइब के हुआ, तो वीडियो नीचे देख लीजा भइया, ऐसे सब्सक्राइब लिखा हुआ लाल लाल, ओका दबाए करिया कइ दिया जाया। ओकरी बाद में ऐसे भइया घंटी दबाए दिया जाया। चला भइया, फिर लास्ट तक वीडियो देखा भाई, तब पूरा मैटर तोहरे सबका समझ में आए। का बताई भइया, बहुत सीरियस बात बा आज। अरे मोरी सढ़ुआइन कुंवारिन मरि गईन। हाँ, पी ले बहिनी, पी ले। अरे दीदी, ई तो बहुत तीत लागत बा, कानी कैसे। अरे बहिनी, आयुर्वेदिक दवाई है। अरे, अरे, सढ़ुआइन का पिया थोड़ा मरि जा। अरे मोरी माई हो, मार डराई सढ़ुआइनिया। अरे ई बायाँ हथवा काहे ना सीधा होत बा? अरे राम हो, हमार हथवा तो ना टूट गया। अरे माई हो, अरे मोरी माई हो, खोपड़िया उपड़िया एकदम जैसे टनकत बा। बहुत मारिस बुजरी, दारू पी पी मारे बा बहुत हमाय। बवा देखा, आराम से वलर के सोवत बा, हमाय मार के। अरे राम, गटैया वटैया तो एकदम बहुत पिरात बा। हथवा नहीं सार सीधा होत बा। अरे उठ रे सुखी ललवा, अरे सारे हमार हथवा खींच के सीधा करता हूँ। अरे चुलबुला के माई, ए मटकी उठ। सुखिया, ए सुखी ललवा, छेदी काका, ए छेदी बुढ़ऊ, सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। अरे यार, एन्हन तो कुछ चुई पुई नहीं करत है, कुल मरी तो नाई गे। अरे रामा हो। अरे दादा हो, मार डराइस। अरे, अबहीं जाके यार हथवा सोझ भा। अरे छेदी काका, ए बुढ़ऊ उठा। अरे बेटवा, बहुत पेलिस तुहार सढ़ुआइनिया तो। अरे राम हो, लातै लात हमरे मुड़ो पर बा। अरे मोरी माई हो। भले के सारे बुढ़ऊ, सारे तोहरे सब किया करावा रहा। सारा उ टानिक बताए दारू देहे रहे बुढ़ऊ, भले पेली सारे तुहें। अरे मोरी माई हो। या सारे बुढ़ऊ, तोहार हगब न बंद होए सारे। सुबेर होइ गे का? और बनवारी भइया? देखा, सरऊ चोकरत रहन, चिल्लात रहन, तब नाई सारे उठे। भाई बुढ़वा पादित सरऊ के दिमाग खोलि गा, उठ गए तुरंते। जा छेदी काका, तू पाद के गंधुआए हा का? जा सारे सुखिया, सरऊ शुक्र मनावा कि तुहें सारे जिंदा कइ दिहन, नाई सारे मरिन जाता तू। हट सारे। अरे मोरी माई हो, मुड़वा तो एकदम जैसे घूमत बा, दिमागवा में जैसे खूनवा ही नहीं जात बा। ओ तोरी बुढ़ऊ के सारे, अरे सारे यह दिमाग तो भगवान केहू न दिए। अरे भाई, अब बहुत मारिस हो तोहार सढ़ुआइनिया। सारे का हमार मालिश के है बा हमार सढ़ुआइनिया, हैं? हमका तो मारिस सारे, तोरे सबकी जाती। ना सारे तय ओका दुबारा दारू देहे होतिस, ना हमारी हालत होत, ना तोर होत सारे। अरे भइया, उ तो दारू दारू कहत रही, हम कहन दई देई दरुइया तो की जान तुहें छोड़ दिए, बचि जा, लेकिन हमइ थोरो पता रही कि दरुइया पिए के बदिया फिर सबका पेले। अरे राम हो। अरे मोरी माई हो, का बताई, पेटवा वटवा मारे बा, गोड़वा सा, अतिया वतिया न फाट गए हुए, दिमागवा लागत बा थोड़ी रुकि गबा जैसे, कामइ नाई करत बा। अरे मोरी माई, यस मेहरारू, या सढ़ुआइन भगवान केहू न दिए। अरे राम हो। अरे छेदी काका, ई का करता हा? अबे ई योगा करत है सारे, और का? योगा करे जौन हड्डी वड्डी हरी वारी भई होए, सही जगह फिट होइ जाए। अरे। देखा बुढ़ऊ, नाई त हड्डी सोझ करे के चक्कर में सारे तुहिन सोझ होइ जाबा। अरे बनवारी राजू, हम 80 साल से यह करत आवत है, हमें बतावता तू। अरे काका, यस त बाबा रामदेवो नहीं कइ पावत होइहैं हो। अरे मोरी माई हो, गिर गया। अरे माई हो। भले भवा, भले भवा सारे, चला रहे रामदेव के बाप बने सरऊ। अरे उठाओ छेदी काका, उठा। अरे उठाओ बे सुखिया, उठा काका उठा। अरे सारे सुखी ललवा, हटाओ सारे चप्पलवा मुँहमा से, सारे मुँहम पेल दिए तहा। पेल दे बे, पेल दे सुखिया, मुँहम सारे बुढ़वा पेल दे, मर जाए सार, तेरे ही खाई मिले हैं सार। बस बेटवा सुखी। अरे मोरी मैया हो, दहिया पुरजवा पुरजवा एकदम करकत बा। अरे मोरी माई, यस मार तो पुलिस वाले नहीं मरते। निचवा से लइके परा तक भैया, एक एक पुरजा एकदम भाई बहुत पिरात बा। अरे भैया, हमरे सबका तो वस ज्यादा नहीं जनाए पड़त बा। अरे सारे सुखिया, तहिका नहीं पिरात बा? अरे बेटवा बनवारी, हमरे सब राजू पिए रहन हो एक एक बोतल। ओ भैया, हमहू पिए रहन हो, यही से हमरे सबका दर्दिया नहीं होती है। तबे दरुइया पिए से दर्द नाहीं होत का? अरे बनवारी भैया, ई दवाई या जान लिया दर्द के, दर्द फर्द गायब होइ जात। अबे सुखिया, वह शीशिया उठाओ तो, एक हो एक आध बूंद यार पी, ससुर दर्दिया खतम होए। लिया भैया बनवारी, तोहरे खुराक भरे के बा। लाओ, लाओ बे सुखिया। हाँ बेटवा, जब तक दुल्हनिया नहीं उठी बा, पी लिया, नाहीं फिर दूसरे तोहार दवाई कइ देऊ। हाँ बे, कुछ कुछ तो असर जैसे करत बिया, दर्दिया कम तो होत बिया। थोड़ी और होत बे सुखिया तो अब्बे मजा आ जात। हाँ, दो चार घूंट और होत तो अब्बे दर्द फर्द पूरा एकदम से खतम हो जात। पेटवा में गैस बनत है का? का भो रे सुखिया, सारे मुँह कैसे चिदोर लिहिस? अरे भैया, गैस बनत बा भैया। ए सारे सुखिया, सारे रोके रहे, रोके रहे सारे वहीं। देखत है चुलबुला माई वहरिया पई बा। अरे राम हो, निकली गए। अरे सुखिया, अरे, अरे सारे। हाँ? अरे, ई तो चुलबुला के मायो उठी गए। इन्हन सारे के पादा की ऑक्सीजन। देखत हा भैया, बुढ़वा पादिस ससुरा सुखिए के होश आइगा, और सार सुखी ललवा पादिस तो या मटका होश आइगा। अरे चुलबुल के पप्पा, बहुत बढ़िया मौसम बा। हाँ, हाँ, मटका, बढ़िया हवा तो सूंघ के उठबे कियो। बहिनी, ए बहिनी, उठो। अरे चुलबुल के पप्पा, देखत हा, बहिनी उठती नहीं ना हमारी। एका दरुइया ना उतरी भाई का। अरे दुलहिन सही जगावा हो, अब्बे जाग जइहें सढ़वाइन। हाँ, चुलबुला के माई, सही से जगावा एकदम और अब्बे जगिहें। बहिनी उठ, ए बहिनी, बहिनी। अरे मोरी बहिनी, तो कुछ बोलती नहीं ना। हमार सढ़वाइनिया मरी तो नाई गए हो। अरे छेदी काका, ई दरुइया के नशवा कब तक रहत हो? अरे बेटवा, हमरे सोन तो डेली क होई हो, हमरे सबके तो तुरंते असरे नहीं होत कुछ। सढ़वाइन तोहरे पहली बार हम जौन पिए रही, यही से चढ़ गए बा उनके ज्यादा। उतारी जाए भाई, चिंता ना करा। दिमागवा अब चढ़ी हुए दरुइया तब मरी उ जइहें। का कहे रे सुखिया सारे, हमार सढ़वाइनिया मर जाई? अरे भैया, हम नहीं, ऐसा नहीं है। अरे चुलबुल के पप्पा, देखा तो, हमार बहिनी हिलत डोलत नहीं ना। हिलत डोलत नहीं है सढ़वाइन। जा देखा यार बनवारी, नहीं तो यार मर मुराई गए हुए तोहार सढ़वाइन। अरे सारे बुढ़वा, शुभ शुभ बोल सारे। अरे जा देखा, उठावा हो बनवारी। अरे यार छेदी काका, हमरे बहुत डर लागत बिया भाई, जब से मारे बा हमें सढ़वाइनिया पटक पटक। अरे पता नहीं का होई गबा यार, हमें चिन्हबे नाय करत। अरे लगे तो हम जाए नाय सकी, चाहे जवन होई जाए। अरे बनवारी, मरी जइहें तोहार सढ़वाइन त तुहीं पेला जाबा। पुलिस जेल होई जाए, जाबा वहीं सड़बा, पिसबा चक्की तू। अरे सारे बुढ़वा, सारे काहे डरवावत है रे हमें? अरे दरुइया चढ़ी हुए वह उतरी ना हुए वहीं, यही से नहीं होश आवत बिया। अरे चुलबुल के पप्पा, देखा, का होई हमरे बहिनी का, होश ना आवत बिया। अरे यार छेदी काका, तू बुजुर्ग आदमी हुआ हो, बताओ यार कैसे आए हमरे सढ़वाइन का होश? दरुइया कैसे उतरे, बतावा? दरुइया तो राजू। छेदी काका, कैसे कह के हमरे सढ़वाइन का होश मा लाई दिया, हम तुहें एक पौवा और पियाई दियब। फुरे हो बनवारी? हाँ सारे बुढ़वा, फुरे पियाओ तहिका, दे दे पैसा सारे, जाए पी लिहा। एक उपाय है हो बनवारी। अरे जौन उपाय लगावे होए छेदी काका लगावा, लेकिन जल्दी जल्दी होश में लावा हमरे सढ़वाइन का। नहीं तो ही रोडे भाइयो है अपने सब, पता चले कहूँ हमारी पुलिस फुलिस आई गए तो लफड़ा हो जाए यार। अरे छेदी काका, हम पुलिस वुलिस से बहुत डराइत हो, जल्दी से भाई बतावा कौनो उपाय। अरे बनवारी बेटवा, कहावतिया तो तुहूँ सुनेन होबा कि लोहा का लोहे काटत है। अरे सारे बुढ़ऊ, कहावत बिरहा ना बतावा हमें, हमार सड़वाइन होश मा कैसे अइहैं, ओका सारे जुगाड़ बतावा। अरे उहे बतावत ही बेटवा, जैसे लोहा लोहे क काटत है, वैसे दरुइया जवन है दरुइये के मारे, जाना। एक बोतल और अब पियावा जाए तो की जान सड़वाइन होश मा आइ जाए। अरे सारे बुढ़वा, ते पगला गया है इसका? कहत है बुढ़ऊ, अब हमारे बहिनी दारू वारू पियाया ना, नाहीं तोका हम मार के गिरा दे भैया काटू। अरे दुलहिन, ई दवाई बतावत हई हो, तू हमरे ऊपर गुस्साती हा। अरे बुढ़ऊ, ई कौन दवाई है? अरे अब बेटवा, ई हम 80 साल के एक्सपीरियंस से कहत हई। हाँ, एकदम अब्बे देखा, ई वाली टीक लगावा, अब्बे फट दिन तोहार सड़वाइन होश मा आइ जइहैं। हमें तो लागत बा ये बुढ़वा बुद्धि भ्रष्ट होइ गई बा। अंट संट पता नहीं कौन कौन दिमाग बतावत है। अरे चुलबुला माई, शांत रहते हैं। जब ई सार बुढ़वा कहत बा कि 80 साल का एक्सपीरियंस बा, तो की जान सही बतिया कहत हुए। अरे तोहरा बुद्धि भ्रष्ट होइ गई बा का? अबहीं के एक दाँव पिए रही, सब का हो की से इलात इलात। अबहीं तक तोहरे बुद्धि में गइल नहीं है। अरे चुलबुला माई, ते डरा ना, अब यहीं चली आता हूँ। ये बुढ़वा पियाए सारे है होश में लाए। चुलबुल के पापा, हम वो एरिया के लिए हम ये ना रहब। पिए के बाद एकरे ऊपर महुआ महारानी सवार हो जाती। ये दीदी बहिनी केहू ना पहचानत। हाँ, चलिया, चलिया मटकी यही बारी, चलिया। जा बुढ़ऊ, जा, अपन 80 साल का एक्सपीरियंस दिखावा तो। जाते ना सारे बुढ़ऊ, का कल्ले कल्ले जाता है डेरान डेरान। अरे बेटवा, हम नहीं डेराइत हो। अरे सुखी ललवा, जा एक बोतल और ले आ तो बे। हाँ काका, ठीक है। तोहरे सब यार बनवारी झूठे टेंशन लियत हा। अब्बे जहाँ एक बोतल इनके मुँह मा गवा, तुरंत होश मा आइ जइहैं। लिया काका, लिया। लो, लो। सुखिया, तनी सढ़वाइन को अहरियो पलट तो। हाँ, रह जा काका। हो, बस, बस, बस बे। ई लिया सढ़वाइन पिया। जैसे लोहे का लोहा ही काटत है, वैसे दरुइये के नशा दरुइये उतारे। अरे चुलबुला के माई, अलर्ट रहिस रे, नाहीं ते सारे बुढ़वा तो हमें कोनो भरोसा नहीं ना। अरे चुलबुल के पप्पा, चिंता ना कर, हम तैयार ही भागे ताई। हाँ, पिए तो आहे सढ़वाइन। हाँ, पी ले, पी ले सढ़वाइन। दारू, दारू। अरे, आई तो अपना गटकइ लागी हो। अरे हो, देखा चुलबुला के पप्पा, ये तो वैसे फिर से पूरा गटक जाती बा। अरे चुलबुला के माई, अलर्ट हो जाएगा एकदम। और दे दारू, दारू और दे हमें। अरे चुलबुला के माई, भाग रे, चढ़ गई महुआ महारानी। भाग नाही तब की तो अपने सब ऊपर ही मिला जाए। अरे भाई, भागा। अरे बाप रे, भागा। अरे बनवारी, कहाँ गया? अरे कहाँ गया रे सुखिया सारे? अरे बचाओ, बचा ली गुजरी। अरे महुआ महारानी, हम दारू थोड़ो पैदा करत हई। अरे गुहार लगा हो गौवा वाले, बचावा। अरे माई हो, मार डारत बिया। अरे माई हो, बचावा। अरे बनवारी, बचावा हो। सुखिया। अरे मारी माई, मार डारत। अरे बचावा हो, गुहार लगा भैया। जा, जा भैया, वीडियो को लाइक कर दे जा और शेयर कर दे जा भैया। और जे चैनल पर भैया नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ले जा। ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले तो ने।